हाँ, तोरे सामने 20,000 रुपया दीन जमींदार साहब, इहे करब्या? कबे जब 10,000 लाए तो 20 कहाँ से कटाए दे? वह पैसा तोहरा तेरा, हमका उल्लू बनाओगे? अरे, अरे राजा। मुंशी, ए मुंशी। जी मालिक। ये बताओ, इतना लेट कैसे आवत है? का बताई मालिक, जौन देखत है इतना कोहरा पड़ा है ना, आवत रहे चश्मा में भाप जम जात रहन। अरे तो चश्मा तोका निकाल के आवे के चाही। अगर चश्मा निकाल के आइत ना मालिक, बहुत लंबे चला जाइत हम। कितना लंबे चला जाते हैं? अरे ऊपर चला जाइत, जानता देखात है ये ना, बार बार बेइज्जती करत है। चल ई बता पहले, डायरी में देख केके हिसाब ज्यादा है। लेख, हाँ, कितना है? मालिक, बुलबुलवा का है 20,000। हाँ। और ब्याज जोड़ के 100, मतलब 20,100 रुपया है। हाँ। और लपेटुआ का है 1,000 रुपया। अच्छा। और नगपलवा का है 5,000। हाँ। और जौन दुखाई है उनके 2,000 है। एक काम करा। हाँ। यहीं बुलबुलवा के 20,000 है ना? हाँ, हाँ मालिक। यहीं पहले पकड़ के लावत बताई, यहीं से पैसा वसूला जाए, देत ना है सार, लाई लेत है। वो मालिक कहत ही, हाँ। जैसे बुलबुलवा के लिया के आए, पैसवा दे दे, कुछ का हमका दे देबे, मालकिन का स्वेटर लाके दे के है। कबे मालकिन स्वेटर लेके हमका कहिहैं, तोहका का कहिहैं वो? अरे मालिक, हम तोहरे मालकिन के ना, अपने मालकिन के बात करते ही। सवेरे उठिए, पहले चार गारी दइहैं हमका, इतनी जड़ात ही। अरे पहले ओका पकड़ के लाओ, पैसवा दे तब। ठीक है, जात ही। जमींदारो ठंडी में कौनो काम ना रहा, ठंडी में हमका भेज दे यहाँ बाहरे, अपने निकरे पता चले। कसो मुंशी। हाँ भुलाई। कहाँ ठंडिया में दाबे चला जाता है? अरे यार भुलाई, जमींदार साहब जहाँ दबोइए वहीं तो दाबब। इतनी ठंडी में देखे ना निपुर जियबे। हाँ यार भुलाई, ठंडी तो है, पर का करी, काम आटे करे के पड़ी। अरे बाल बच्चों को अपने ख्याल करा, नहीं ठंडी ठंडी लाग जाए, निपुर जियबे तो उनका के देखे? अरे यार भुलाई, काम न करब तो आगे खर्चा बर्चा कैसे चले? अच्छा बताओ, बुलबुल का देखे है का? अरे यार, बुलबुल तो हमरे छनिया में लगाए बा, तीन बच्चा देहे बा। अरे यार, ये बुलबुल के बात ना करत ही, जौन तोहर एक गौना में लौंडवा है बुलबुल, ओके बात करत ही। अच्छा, वो बुलबुलवा? हाँ। नाही यार, देखत नाही। अच्छा, हम ओका कुरहेल लेहे ही, अगर मिले ना तो ओका कह दे, तो ओका जमींदार बुलाए हैं, चला आए घरे आए। चला ठीक है, बता देब। हाँ ठीक है, चलते हैं, और सब बढ़िया है ना? हाँ, हाँ, बढ़िया है। या राजा रजाई से ना जाई जाड़, तनी हीटर मंगा दीना। अहे बुलबुल! का यार भुलाई, तू तो जब से बम्बई गया हमका भुलाई गया यार। कहाँ यार भुलाने, उ तो हम कहे बम्बई चला जाते हैं, सड़ुआइन के बियाह है ना। हाँ। तो हम कहे यहाँ से कुछ कमा धमाए ले 10-20 हजार। हाँ। लेकिन यार धंधा कौनो जुगाड़े ना भा, वैसे लौट गए। अच्छा, का बकठा बिना बोलाया हमका? अरे यार, तोहका जमींदार हेरत रहन। जमींदार हेरत रहन? हाँ, बोलायन है। अच्छा, बोलायन है, तनी पकड़ तो। हथवा पिराए लागत ना यार। असल में जमींदार यार बोलइहैं न त का करिहैं, बगैर हमरे उनका चलिन नहीं सकत। अच्छा? अउ का यार, हमका हल्के में लेता, जब से तू बम्बई गया 10 दिन के ना, हाँ। तब से यह गाँव में बहुत तगड़ी हमार पकड़ बन गया है। हम जानते ना रहे यार। अउ का, तू जानबे का? जानता है, असल में जमींदार जब परधनिया लड़ा रहेन हैं, हाँ, हाँ, हाँ। तो परधनिया हमहिन जितवाए हैं। तब है तोहका बोलावते हैं यार। हाँ, और दो और यार, अबे हल्के में लेबो जिन करे हमका, ई चीखुड़ और ई दद्दा जिन देखा। जमींदार के जैसे जरूरत पड़ा 40-50 हजार, लाख या 1.5 लाख के ना, हाँ, हाँ। तो पैसा दे देइत है। बहुत ना पैसा तो लगे। अरे पैसा बहुत है, लेकिन भाई देखा, कभी कभार मान लिया किस्मती निया हमरो पास ना रहत। हाँ, सही है, लेकिन हम गरुआत है यार। अच्छा, हमका लावा। असल में भाई देखा, कबो कभार हमहू जैसे काम लागत 10-20 हजार के, हाँ। तो लाई लेइत है। ये बार एक जमींदार के एकदम जान ला भाई, बराबरी पे यही हम। तो एकर मतलब उनके बहुत खास आदमी होबे फिर। अरे खास नाहीं, भगवान चाहे रहिहैं ना, तो रिश्तेदारो बन जाब। कैसे हो? असल में यार, उनके एक खिया सढ़ुआइन, वही चक्कर में लगाई। ओ। हाँ। अच्छा, कहत ही। का? यार, हमरो सढ़ुआइन के बियाह पड़ा बा, कुछ यार पैसा वैसा दे देता यार। देखा भाई, अब पकड़ तनी बताई। अरे नहीं, नहीं। असल में यार देखा, पैसा देख हमका नाहीं कहलत। लौटाए देब। यार लौटा तो देब्या, लेकिन यार हम तो कहत ही एक काम करा, हमरे साथे चला जमींदार किहाँ। हाँ, वहीं देवा दे। वहीं तोहका 10,000 देवा दे, छुट्टी यार। हम यार देखा लिखा पढ़ी कइ नाहीं पाई, तो उनके पास हम मुंशी वही लिखत हैं। हाँ, मुंशी वो और रहन बुलावे। हाँ, ना हमरो हिसाब वो नहीं लिखत हैं यार, जितना रहत लेन देन। तब है हटते रहन तो के। हाँ, तो फिर चली। चला। चला, एक आध धाई दी, तो आराम चली, फिर जमींदार के हियाँ बातचीत होए फिर। ठीक है। मुंशी। हाँ जमींदार साहब। ये बताओ, खेते में खाद डाल दी ना? हाँ, हाँ जमींदार, सब खेते में खाद पड़ गई है। चला ठीक है। हाँ। जौन हिसाब रहा सब लिखे जावा करा। लिखे हैं। नमस्ते जमींदार साहब। नमस्ते। और? ठीक है। सुने हमका बुलाया है? हाँ बुलाई, बताओ यार, तू 20,000 लीन है, देत ना आया है। जमींदार साहब, हम देखा ओहमा के इंसान ना वही के लइके भुलाई जाई। हाँ। अबहीं लइके आए ही, अबहीं देत है आपका, अब इनका ले आए हैं, इनहू चाही 10,000। कहो तू ले यार, दइन ना पावत, एक जने का और तू पकड़ के लाया है। अरे तो हमार जिम्मेदारी है ना, ये पैसा देइहैं। चला ठीक है, पहले तू आपे तो दइ दे। एक काम करा, मान ला हम आपका 10,000 रुपया दीन। हाँ। हैं? हाँ। 10,000 दीन। हाँ, दे। अरे तो आपका दीन मान ला। हाँ। आप इनका 10 दइ देन। हाँ, चला ठीक है, इनका जरूरत रही। ए मुंशी। चढ़ाई दे। 10,000 हमरे के माइनस करा, 10,000 भुलई के नाम पे लिखा। 10,000 माइनस। हाँ। 10,000 भुलई। 10,000 भुलई। हाँ, अब सही है हिसाब। तो बाकी 10,000 कब देबे यार तू? अरे तो जमींदार साहब, जब ये हमका देइहैं तो हम आपका दइ देब। अच्छा। हाँ। चला ठीक है भाई, मान ला हमारा काम हो गया, ला 10,000 हम दे देते हैं। हाँ, मान ला ये हमका दइ देन 10,000। हाँ। जमींदार भाई साहब, हम 10,000 दे देन, हमारा हिसाब काट दे, बराबर हो गया ना? हाँ, ठीक है। इनका भैया भुलई 10,000 काट दे, दइ दे। कहो, लेकिन बतावा। हाँ। पैसवा इनका हम दीन ही, ऐसे कैसे बराबर होइ गए? कहाँ आप देहेन जमींदार साहेब? त? अरे पैसवा हमहिन त ऐसे दीन इनके हथवा मा। हाँ। ते हमरे हथवा में देइहैं तब आपका हम देब ना। हाँ। हाँ, तो हिसाब बराबर है, चलत ही। काहे? अबे 10,000 है ना त है। अच्छा, 10 अबे हमार बची है। हाँ। एक काम करा जमींदार साहेब, का बचा खुचा के लाई जाई, ले पकड़ा 10 ही हो, 10 माइनस कर दहो हो। बुलबुल के हिसाब क्लियर है। हाँ, पूरा क्लियर है। चला ठीक है। अब चलत है जमींदार साहेब। ठीक है, चला। फिर कबो याद करया। ठीक है। प्रणाम भैया जमींदार। प्रणाम। होइ गया हिसाब बराबर ना? का यार जमींदार साहेब? हाँ। हमरे एक बात ना समझ में आई। का? उ 10,000 रुपया लइके आ रहन। हाँ। और 20,000 के हिसाब कटाए गए, हमरे कुछ समझ में ना आए। हाँ यार, उ 10 उनका दिहिस, मान ला, फिर हमका दिहिस यार। एक काम करा, हाँ। पहले बुलबुलो पकड़ा, देखा बताई, 10,000 रुपये तो बताओ, 20,000 कटाई दिहे है यार, उल्लू बनाइस हमका। अरे दादा रे दादा। का हो बुलबुल भाई? हाँ भाई। यार, हमरे एक बात समझ में ना आया है। का हो? 10,000 रुपया तू लइ गए रहा। हाँ, 10,000 लइ गए रहे। 20,000 अपन तू कर्जो पटाए दिहा। हाँ। और हमका 10,000 मिलबो ना भा। अरे तो यार भैया, ई बुलबुल भाई के दिमाग आ। कैसे? असल में ना, वो जौन हा जमींदार साहेब, हाँ। वो पढ़े लिखे तो वहाँ ना आए। अबे तो कहत रहा कि हम पढ़े लिखे ना आए, वो पढ़े लिखे यहाँ। अरे तो हम पढ़े लिखे ना, लेकिन दिमकवा हमार जान ले एक 36 के आंकड़ा से चलत रहा। हाँ, दिमकवा तो बा भाई तोरे। हाँ, तो वह दिमाग लगाए है और पट्ट से 10,000 रुपये में 20,000 के उधार पटाए है। चला ठीक है, लेकिन जानता है? हाँ। हमका तू 10,000 दे दिया भाई, हमरा चढ़ुआनी बियाह पड़ा बा, ना तो हम जमींदार से बताइ दी। अब यार, यह यार भुलई बात अच्छी नहीं लागे यार। चला ठीक है, कौनो बात ना, लेकिन जमींदार के पास ई बात जाए के ना चाही। ना जाए, तू एको परसेंट जीरो है जान। हाँ, तो ओका 10,000 रुपया तोहरे सढ़ुआइनी के बियाहे मा बारात जब आई जाए, दुल्हा खिचड़ी खाए बैठ जाए, तो 10,000 रुपया लइ जाए, ओकरे थाली में धइ दे। का हुआ, तू ज्यादा दे जा लिखावा खिचड़ी पे? तो का करे के है? अरे यार, पहिले चाही हमका सढ़ुआइनी कुछ कपड़ा लत्ता खरीदे के है। अच्छा, बात एकदम 100 टका सही कहत ह, लेकिन देखा, जुगाड़ करब, तोहका बहुत जल्दी जल्दी देब हम। हाँ, जल्दी दे। अरे, खनवा वनवा लउबू कि वैसन बैठा रहब, इतनी देर होइ गया। ई मुंशीवा कहाँ जात है? लागत है बुलबुलवा खेरत है, बताए दी फोन के भाई। हेलो बुलबुल, अरे मुंशीवा फिर अपने गाँव में आ गया है, लागत है तुहिन खेरत है। हाँ, जहाँ हुआ अंडरग्राउंड हो गया। हाँ ठीक है, हम कहे इबरे बता दी तोहका। चला ठीक है, अंडरग्राउंड हो गया। अरे दादा रे दादा, ई तो ससुरवा फंसाए दे मुंशीवा। ओहो बुलबुल, आज गजहरी में घोंसला लागत है, हैं? का हे भाई? हैं? बुलबुलवा क देखे का कतौ? हाँ, देखे तो। कहाँ बाटे, बता दे तो। भाई, 20,000 रुपये लेब हम, तबै बताउब। अरे यार, तू बतावा, हम अपने जमींदार से कह के ना 40,000 रुपये तोहका देवाउब। सही में? हाँ। चला ठीक है, डंडा ले ला, आवा चला। तू हियाँ आके लुकाइ बैठा बाटे। ए मुंशी, मुंशी। हाँ। शांत रह, शांत रह। शांत है ही हम, चला तोहका जमींदार बुलाए हैं। अरे जमींदार बुलाए, ये हमार एंटी पार्टी कैसे हियाँ आ गई? ए नहीं देखउबा बहन हमका, तू हेमा लुका के बैठा है। अरे तो देखो, इसका ये बेलमुंड है। अरे हे, हे का बा, का बा? मार लिया। लौटे के जमींदार के लगा से बताई थे भाई, पाप पिछवाड़ा लाल करी थे। हम कहा तहे मुंशी छोड़ दे, तोहका 20,000 रुपये देब। तू पहले खड़ा रह। जमींदार साहेब, आ गया है बुलबुलवा, आवा। अरे तो तू हमारी एंटी पार्टी है, गजोधर बता देत है। कुछ कह न पउबे। का बे? अरे जमींदार साहब, अरे कहा तहे जिन मार। का बे तो यार? कवन होशियारी, तोहार मारता 20,000 रुपये दे दे, कैसे बिना मारता? 10,000 रुपये दे बताओ था, 20,000 है। हाँ, तोरे सामने 20,000 रुपया दीन जमींदार साहब, ये करब्या? कबे जब 10,000 है तो 20 कहाँ से कटाए दे? वह पैसा तोहरा तेरा, हमका उल्लू बनाओगे? आई, अरे राजा, आई। 20,000 भैया मैं। दे दे, जमींदार साहब दे दे। मिले। दे दे जमींदार साहब। पैसा 10,000 दे दे, बताए देत ही। अरे हम कहते छोड़वा दे पहले, 10,000 रुपया तोहका हम और देब, 10 दी नहीं। छोड़ दे हो। 10 ओका दे दे है। भैया, 20,000 हमरो। तो कितना? 20,000। ए, इनका पकड़वा भी ना कहे रहनी। ये लो पकड़ा हो। ना भैया, ना। एकदम सही न्याय करे जान ले जमींदार साहेब। ना चाहिए, ना चाहिए। हम कहा तही ना गजोधर का पकड़ के मारा पिछवाड़ा मुरब्बा हो, ये 20 हम तोहका और देन। ना चाहिए। काहे लाई ले ना? नहीं। आए है 20,000 ले, यहाँ पेड़े में फरा है ना, हम हिलावत है। अरे, साले। ए, कहीं बताओ रे, कहीं बताओ, हाँ? ए, ये कर पहले तो ना। अरे, ऐसे तो कैसे रे? जाए दे जमींदार साहेब। ओ मुंशी। हाँ जमींदार साहेब। इन्हन दोनों आपस में काहे लड़े लागेन? अरे जौन बुलबुलवा है, हाँ। ओके एंटी पार्टी रहन है उ। तो? उनका लुकात की गजहरियन देख लीस, तो हमका बता दीस, वो ओकरे लगा पहुँच गए हम। यही साथ दोनों आपस में लड़ गए। अब केस 20,000 उ मांगत रहा है? ताव, ताव, ताव मौसी कह दे रहे ना, अगर तो बुलबुलवा मिल जाए ना, तो ओका अपने जमींदार से 20 के बदले 40,000 देवाउब, उहे यहाँ मांगत रहन है। अच्छा। हाँ। 40 ना बहन का हम सब देब। जाए दे, आपे काम होइए। ओका 10 ले ले, निकलवाए ले, उनसे बता देते बुलबुल से। ठीक है जमींदार साहब। चला।